हाँ, हाँ, फेंक दे, फेंक दे। गइया के तरह ना बहारे आए। वो उतना और बहारे, वो बहारे ना रहे हम। फेंक दे, फेंक दे, तनी का है, खराब लागत दे। जा बहार जा, तो आओ बैठे हुए। ए बिट्टी। हाँ मम्मी। फोन ओन आ रहा मेहमान के? नाही, फोन तो नाही करे रहे। आज कई दिन हो गए, फोन ओन आ गया? आज 4-5 दिन हो गए, तब करे रहे ना एक दिन, तब से फोन ओन नाही करे रहे। लगाओ तो फोन उनके, देखो उनके बाबू को लगा। अच्छा, रुको लगाओ। दुनिया भर के काम आ तो बदरी बुनी है, पियरा सीधे तोरे क्या खेते में। रुको लगाओ। लगाओ। हाँ। ठीक बा, कहाँ बाटे? ला मम्मी बतियइहैं। हाँ। हेलो। राम राम। राम राम। कहा था मेहमान, का भा आया ना है? अरे का बताई, बहुत काम है घर में। अरे काम तो यहू है, बदरी बुनी भई बा, पियरा पाक गया है खेते में। हाँ। हाँ। एक काम कर, बाबू बतलाए ले तू ना हो, उन्हें पूछ ले, चला आई। अच्छा, बाबू बतलाए पर तोरे। मालिक यार नहीं है, जानते नहीं है। चलो फिर ठीक है, चलते इनके लगे लगाओ फोन। हाँ, बतला ले, जैसे हो, अगर आदेश देंगे, तुरंत हम चला लेंगे। हाँ, तो ठीक है। लेकिन आवा कहा भी नहीं, यहू बहुत काम है भाई, पियरा सियरा पाक गया है, मटर सटर। अब अकेले हम कितना करब हियाँ? हाँ, ठीक है, बाबू बतला लेंगे। हाँ। चल, उनसे हम बाद में बतलाब उनके बाबू से। ठीक है। हाँ, जा कइले कौनो काम हो देखा। अरे माई, ससुरारी से फोन आ रहा नहीं। का? अरे अम्मा फोन कर रही, कहत यहाँ जौन अटे मेहमान चला उते। हाँ। और पियरा उरा तैयार होइ गया, कटवाई ले। हाँ, तो अब का, कितना करिहे जा, वही के यहाँ काम सकेरे आवा। अच्छा, ई तू बतावा, हाँ। हम हियाँ करी कि ससुरारी काम करी, पहले ई बतावा। दोनों जगह करा, दोनों जगह मजा तू लेबे, करे के आन क्यों? हम ना जानी, हम यही करब काम। ओहू को धना लेबे, इहू को धना लेबे, तो के करे? दूसर क्यों करे? जौन तोसी वही तू करा, ना मनई लगाई करा। जान ला, जब से बियाह भा है, हमार जीव एकदम कंटाल गया। हियाँ करी, हुआँ करी, हियाँ करी, हुआँ करी, हमरे बस के ना है ना। तो मेहररुए के लिए तो बियाह है, तो जिन करते। भला बतावा ले, बिना बियाह के रहे, ठीक रहे। फिर दोनों जगह करे के पड़े। ये हमरे कुछ समझ में ना आवता है, माई का जान ला तू। देखा, बिना केहे सेठ के कतौ ना मिलता। नौकरी सेठ के न होए, उहू 8 घंटा खटे के पड़त है। अरे नौकरी थोड़ी अटे, हम कहत ही। अच्छा, का सेठ के ले गए आन के धन? सेठ काम करना चाहिए। का बा? इनका जो कंटाल गया है, इहू करें, उहू करें। का बा हो? बाबू, फोन आ रहा ने। कहाँ से? अम्मा फोन कर रही ससुरारी से। अच्छा, तो? कहत यहाँ मेहमान चला आवा। और यहाँ इतना काम बा, कहत यहाँ हमार पियरा जो ना तैयार हुई है, वो कटावा मड़ावा जो नटे। अरे मान ले भाई, अब करे तो उहू परे जनते यहाँ। एक चीज है बाबू, तुहू सब चाहत हा कि हम जाए के करी कमवा। पागल भा हा तू, तोहार दिमाग सही है कि नहीं? हमार दिमाग सही है। आखिर हम काहे बरे हुआँ मान ला शादी माने हैं तो हुआँ अकेलिन बा? हैं? हैं? सब तोहरे तो बा। अरे ना चाही बाबू, तुम ही बतावत है, ये धन के चक्कर में हमारे हम कहत है जिन कमाने भोजन मिल जाए तो कोनो दोष आ अरे भैया, 5 बीघा खेत बा, घर दुआर सब बने है, हैं? अरे हमरे ना है ना। अरे यार, बात अब तोहका हम का बताई? का बताऊ, दू जने यहाँ, अब एक जने हियाँ रहिए, हुआँ रहा, अपन जोन बा इसे करा, ठीक है, आज के जुग में जानता है। समझा करा बात का। हाँ, ये करा करा तू सब हमका जिए न देबे, मार ले और का चाहिए। अरे यार, चुप रहा, अबे तो कई दिन भवा, एक दाव है गरहा बीचे में, वो सब खुदे करा लेते हैं। अब मान ले जो उनके मनई की जरूरत है, तोहका तो हुआँ रहाइन के परे। एक काम करा, हाँ। उनसे हम कहू दे ही, बाबू तू बतलाए ले। अच्छा। हाँ, बतलाए ले, जैसे हो, फिर बतावा, जौन का हुए करी फिर। तू सब चाहत आ कि हम न रही हियाँ। अरे यार, बात उ ना है ना, हुआँ तो रहन के परे, तोहका ई तो पहले से तय रहा है। भाई, बात तो ई पहले से भय रही। वो सामने नीक ना लागत, जानता ही नहीं। अरे, सब रहत रहत बेटवा नीक लागे लागे, जानता है, 4 दिन में हुआँ ही, अब तू जात है, 2 दिन में भाग जावत है, केउ तोका के चीन्हे जाने गाँव पे? अब वो रहे लग गया, अरे, सब मेहमान, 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 मेहमान करत रहिहैं, ऐसे समझा। ससुरारी में रहे से, का कहा थी, बड़ी इज्जत होत है। हाँ। हाँ। ला बतला ले फिर फोन, सब का कहा थी। ला फोन बतला, कहीं अंजर बात करा दे, हाँ। अच्छा। हाँ। लगा दे, हमका का उनके नंबर फंबर, हमका का फोन हुआ है। लगावा। हेलो। हाँ, कहाँ गई अम्मा? के बोलता है? अरे, हम मेहमान बोलते ही, नंबर फीड कर लिया। अच्छा, अच्छा, यही बात ही नंबर। दे, बाबू आए हैं, बात करिए। हाँ, वो करे। हाँ, राम राम अम्मा, ले बतला ले बाबू से। हेलो। हाँ, नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। और भले अहा? हाँ, भले ही, अपन बतावा। और भले अहा, हाँ, हाँ, इहूँ भले अहा, दुल्हन कैसे अहा? भले अहा दुल्हन। कहत रहे, उनका मेहमान का। हाँ। हम कहे, चला उधर ये पियरो, पियरो पाक दे, एकदम मटर, मटर। अच्छा, ठीक है, अबे मान के चला, दो चार रोज बाद जौन आटे पठाउब, हाँ? हाँ, ये का है कि हमारा तबीयत खराब है, एकदम बदरी बुनी है, हम कहीं आज जाते तो बात नहीं टूटत। हाँ, ई तनी ई कमो होइ जात जइहें, जानू। अबे दू एक रोज मनई कराए ले, नहीं केहू नात रिश्तेदार हो बुलाए ले। नात रिश्तेदार की है, वो भतीजवा, बोलाओ वो भतीजवा का। ठीक है, दो चार दिन का बुलाए ले, बाकी जौन त हम हियाँ के होइ जाए, तनी के, अब का बताई, अब जनती नहीं यहाँ, बाकी रहा तिनका वहीं बा। अरे ठीक है, लेकिन हमारी नहीं, ठीक है, दो चार रोज अभी इहाँ कमो होइ जाए, जानू। हाँ, छोटको बेटौना बा, लेकिन अब उतना ना करते, ये ज्यादा करते। चलो, ठीक है। हाँ। चलो, रखी। हाँ, ठीक है। नमस्ते। नमस्ते। चला अबे दो चार रोज कइ लिया, हियाँ, ओकरे बाद कहा थी बाबू, एक बात हमका ही बतावा। का? हियाँ तो मान ला अपने मन से करत ही, आ हुआँ दहपेल के हमसे काम करावे लगे, का करबा? पागल भा हा? केहू दमादे से इस तरह काम करावत है? कितना इज्जत सम्मान मिलते ससुरारी, तोहका का पता? चला ठीक है, ना काम रहे ज्यादा, चला जाते ही, अगर ज्यादा काम रहे बता दे ना, जा पहले ही से। अरे यार, तू चुप मारे रहा, समझा? वो कहता, कहाँ गए संजय? हिलत कांपत हाँ बहिनी। अरे जंतु ना, इनका वह हाल यह है। आज नहीं कहाँ घूमत है, हमका ना पता, हम जाते अपन काम करे, हम जा देख ले, उकर ले, माई जाई देखी, हम देखी पियरवा जोन ते उकरी होता है। जा। ठीक है। ए बेटी, हाँ, फोन लगा, भैया के लगा तो प्रसाद के लगा। हाँ, बुला ली, देखी दो तीन दिन, हाँ, कोई मेहमान आ जाए तो चला जाइए अपन। हाँ, हेलो प्रताप। हाँ, कहते भैया चला उधर दो तीन दिन में ना। हाँ, पियर उरो पाक गए, मेहमान जब आ गए तो चला जाते अपन। अरे चलावा बेटवा, जानत हो, कहीं ना, ये कहीं दो तीन दिन के बाद आउबे। चलावा तू। चलो ठीक है। हाँ, ठीक है फिर। चलो फिर रखा था, अच्छा? हाँ, ठीक। चलो। ले। माई, भैया। बाबू रन कहाँ गए, ना दिखा रहा। कतौ वहीं कहीं ही, कहाँ का? कौनो जरूरत हो तो बोला ले। नहीं। का हो? हाँ? कहाँ तू घूमत रहत है? कतौ नहीं, इधर रहे गाँव। दिन भर तू तफरी काटत रहत है, समझ गया कि ना? का करे, पानी बरसा, कौनो काम में ना, ना। काहे? अब पियरा का एकदम पाक गया है, फरहर रहा, कम से कम काट के ओकर दुआरे आ जात है, लेकिन ओकर ध्यान ना है तो सब। बाटन तो एक जने। एक जने हैं, उनके फोन आ रहा है, यहीं है, ससुरारी में रही है, यहाँ ना रही है, समझा? वो यहीं है। अब और कहाँ देखे? का हुआँ के देखे? अच्छा। तो यहाँ हम देखे फिर। हाँ, तो और क्या देखे? ई घूमो फिरब अब बंद कर जा, समझ गया कि नहीं? माई, इनका अब समझावा। कब समझाई? कि कहाँ कि चल दे थी। का करी, ये बात तुम तो करत हो। अरे तो रहा या जिनी रहा, लेकिन करा। चलो ठीक। हाँ, ये अब एक कौन चली? फालतू, फालतू ये ना तो। तो यहाँ हिस्सा पूरा उनका ना लागे थी ना? तू काहे बरे करे चक्कर में पड़ा है? हिस्सा अरे जब पूरा। वो पइहे का हमका दे रही हूँ ना। तू सब बात छोड़ दे, समझ गया कि ना? हिस्सा पूरा पहले करे कि ना, अबे बियाह ना भवा, हिस्सा पूरा बहने का जनी कौन बिटिया बेटवा है। आयो रे माँ। हाँ। अरे ओकर गटई में बहिन है। उनकर हिस्सवा है, कतौ चला जाए, तू सोचत है कि हम इनके सब दे दें? अरे, नहीं, अबे इनके हम कहे उम्र रही है। अच्छा, उ तब का तब है, तब का तब देखा जाए, अबे तो आज बियाह शादी होए, तब का तब देखा जाए। हम जात है। अब देखा, अबे दो चार दिन ये कमो करा दे तब के लिए। और हम जात ही, रघु भाई डॉक्टर बुलाए हैं, हाँ, बीमार की है। ओकर दवाई पी है, कहीं चलाया तनी के, हम जात ही हमू, और रहा दुआर में तो जाए तू। हमारी यही पकड़ ले भाई। नहीं, नहीं, तू रह जा, तू जाबे तो तू 1 घंटा लगाओ क्या? आयो रे माँ। नाच के बहा दे तू एकदम कोई रे बिना। खुश रहो। और? बस सब ठीक है। देखा था बदल उदल देखे, एक बार फोन की ही नहीं। अरे हमहू काम है ना, बुला ले उनका, उ करें का? फोन तो उनका कह रहे हैं, कहें 2-3 दिन के बाद जाइए। हाँ। हाँ, चलो, फिर अपन। यहाँ बुआ गेहूं वहूं सींचे के ना होए। बैठे। बिट्टी पानी पिए के लेता हूँ। पानी नहीं। हाँ, भगवान ऐसे पिया तो हम आप देखो आओ। रहा देना लावा। भौजी रे भले हैं? सब भले। हाँ। ये रो टूट गई? हाँ, टूटा दिया है। ये वो में हम तो लगाए ना लगाए। काहे, कहाँ गई जीजा? गाँव घरे हुए। हाँ, उनका बोला, वो करी है का? वो तो कह रहे हैं, कहें 2-4 दिन के बाद आओ, कहें बाबू से बात करे, उनके बाबू से बात करे, कहें 2-4 दिन काम आई, कम हो गया तो ओकर बाद पठाई। बोलवा ले उनका। और को? आज हम तो कहीं चलो जल्दी आए लगते हैं। चला जाए? हाँ, चला जाए, लिया ना वहाँ। चला ठीक है, फिर चला जाए। पी ले, पानी वानी पिए तो होता। ना है पानी, हाँ, पानी। हाँ। तो फिर जा, फिर लिया ना, काहे कि ना कि हमहू कटा उटा ली ना, काहे मटरी हुआ है, बेटा, जैसा काटे के। हाँ, चला लिया, बाकी हमहू चला जाओ घरे। अरे, 2-4 दिन रहे उनके साथ बा। चला ठीक। बनावा धावा कोई मुझे बताओ। चला फिर लिया। हाँ, जा, चला जा। भैया खुश रह, खुश रह। और? बैठा। और का हाल है? बस सब बढ़िया है। और बतावा, कैसे? आ रहे बुआ खिया। हाँ, हाँ। तो फोन करे बुआ हमरे। अरे तो फोन तो हियउ कहे रही कहीं यार। काम है, हम तो चला के आए तो। हाँ। कहीं जा करे, अब वह आना आए। आने? हाँ। आने में जीजा का। अच्छा, हम कही यार, आने कहे तो हम कही ये कौन विदाई हो गई? और चला हम करी, कहीं इंतजार लिया है और नहीं देखा तो हवा तो ये सब नाश हो गई। 4-6 दिन काम बेटवा यहीं रहा है, हम सोचे करा ली, तो हुआँ जाते न तो मान ले हुआँ। हाँ, हियाँ 2-3 महीने करा, हम उनका छोड़ दे, अपन करिए, उहुन भाई के चाहे गार्जियन। अरे, वो तो है ये आप, मेन समस्या तो ये है। हाँ, लफूफा तोरे परदेस में है। वही दिन दिक्कत है हमका, का वही आज एक रात ही, कल सुबेरे चला जा। हाँ। मेरो घर बहुत काम है। यार, अबे तुहूँ पियर उयर न काटे हो। सब पड़ा है, नाम के लगे हैं तो एकदम। हाँ, हौना चली ही ना, बरसेन है। ठीक है, रहा ना। जानत रहत, पानी बरसे आहे तो का कर सींच दे आदमी, मतलब का। अरे जानत रहे का, हम भी बताए रहे। अरे जाने के मतलब आ कि कुल समाचार उमाचार में बारिश का सूत्रों द्वारा सब पहले से पता चल हमका ना रहन जानकारी। है, मोबाइल वोबाइल सब चला। रहन तो यहीं कौनो में रहन है, आवत हुई है। बैठा, पानी वानी ला दी। पानी नहीं, पानी ना। देखा कहा एकदम जाड़ा ऐसे नहीं है। तो ना पीबे पक्का? नहीं, और का? थोड़ा लिया जाई, जाई का देर हो। अब का बताई हम भैया, अब तो जौने अर्जेंट में आई गया। का भा? अरे ये कमवा चार रोज का हमरे घर रहा है। बस हमरे कहीं फोन वोन करे रहे। करे रही, बताए रही हम। का फिर चलें का, अब का रही है? हाँ। बोलवाओ नंबर वंबर हो, फोन करा। अच्छा, फोन करते हैं। वह आवत तो वहाँ वाह। अरे हाँ। चले नहीं पावत। चला उतर जीजा गोड़ कहीं से जात ओत बांधे रहा। का हो? बाबू। जयराम। अरे जय राम, जय राम। बाबू। का ना? कहाँ तो हाँ ध्यान है। कहा तही गजब हो गया। का भा? अरे का बताई? अरे का भा रे? अरे बाबू। अरे बताऊ बे कुछ। अरे का बताई, खेते गए। हाँ। देखते मानते आँखें से आँसू पानी, आँख में पानी गिरा, जान ला खून गिर गया हमरे यार। काहे भी? अरे बैठो भाई। गेहूं जो और ना चलाओ। चौपट हो गया बाबू। अरे चौपट हो गया, काहे बे तू परेशान है इतना? अब हम तो कही कि कौन आफतियन का आई है। अरे हवा और नहीं, दुनिया का पानी, कहूँ गिरत है। पानी वर्षा गिर गया, का करे क्या हो? तो ओका सबका दिहे लागी है। हाँ? हमका, हम भी पूछा कितना हमका दिक्कत होत गया है। पैदावारी अब की कम रहे। सुन, सुन, बात छोड़ा, ओका सब ज्यादा टेंशन जिन ले, जीव थाई कर लिया। जीजा हो, जीव का हो? तैयार हो गया, आना आए। आने? और का? अरे यार, आने कौनो बिटिया है यार, आने, आने का। अरे यार, बिटिया बेटवा, लिया न जा। हाँ, लिया जाबे, हाँ। जा, चला जा, जाने, आ यहाँ लिया जाए। चुप रहा बाबू, बात जिन कराबे, जब तक गेहूं हम पूरा बंधवा न लेबे। अरे यार, धान न बा कि बांध उठे, गोहूं आ, बांधा ना जात। जौन जैसे बा रहा जा, अबे जौन ते रेड़ते रहा हा, खड़ा हो जिन सब घाम लागे। अब तू जा कपड़ा पहले जा, चला जा इनके साथे, हुआँ ढेर काम आए। देखा केहू बार बार फोन आवे, हमका अच्छा ना लागत, केहू चार बात बोले। सवारी बगल कहा था ले कौन हाथ का आवा रहा। हाँ, तो ले गया था, मुझे फाट परी। अरे, अपनो घर दुआर है। कुछ ना, तू हियाँ टेंशन छोड़ दे, हियाँ हम अही, संजय यहाँ, या माई यहाँ, मनई तिने कराए कि जौन के सब कई लेवा करब, आ तू जा, जा कपड़ा पहन ले, जा तैयार हो जा। वाला नहीं जानता है, बुआ हमरे दिल अगर हमरे ऊपर आ गए ना, तो सारी जमीन जान ले हमरे नाम पे। तू जा तैयार हो, कुछ ना भैया, जाइए, जा, जा, जा कपड़ा पहन ले। समझ तैयार हो, चला और का? यही कहा कि नहीं। सही आज ना है। अरे ठीक है भैया। ना करिए तो के करे? भाई अब उन्हों संभारे क्या है? वही चीज। है? हर चीज के जो नटे उ होत है। चला ठीक है भैया। का करे लागे? अरे आवत हम हो गए तो तैयार। यह होत हन बहुत जल्दी तैयार। अरे का मेहरारू है यार, का बुशर्ट पहिरे क्या है, पैंट पहिरे रहे, हमेशा पैंट पहरे। हाँ। बहुत याद है तोहार सबके। जा का करबे बेटवा, जाए तो होबे करे, अब एक दिन रहा तो वही बात होका। माई। का मैया थे? हाँ, चला भैया। चली नहीं जान लन के। माई बहुत याद आए। अरे जइहे यार। दे भाई, ले तही चला। हम आउबे तू माया जी। हम आउ। बाबू। रोवा जिन। चला आवा चली। जा। हम आउबे देख। तू यार एकदम से पगला है यार। जा चम्मा के फालतू दिमाग खराब ना कर। साइकिलिया लाई है। दे दे भाई, एक पैसा वैसा कुछ खर्च। अरे बा ले। ले, हाँ। ले ले, साइकिल ले ले, साइकिल ले ले। ले ले जा। आवा। माई, फोन ओन करू। हाँ, हाँ, कर अरे। दे। माई, भैंसी एक पनिया उनके बाबू को तो दिखा दी है। हाँ, जा। बाबू खेते लेकिन चला जाए। अरे, तू ही एक टेंशन छोड़ दे यार, तू जा। आयो रे माँ। बिना मतलब के जो ना पे। कहा थी भैया? हाँ। साइकिलिया ना हो, तू ही चला लेते हैं। अरे यार, हम थक गए, घरे से चला, बुआ खिया है, बुआ खिया सुनिया है, चला। चला, चला। अबे हम चलाए कम पाई थे। अरे, चल जा। चलबे ना भैया? चला, उनसे हम थका ही, चला, देखा जैसे समझब। बैठा। चला, बैठ ले कहीं। बैठा। जान ला, थक गा ही। हाँ। चला। थकाई लाग गया यार हमरे। कितना दूर है? खराब है ना। कितना दूर है? का देखना है? हम हमेशा गाड़ी से आए ही अपने। बाबू हमरे गाड़ी ना लइके होत तो, ओ, बाबू कहते हैं, हमरे भाई घरा गाड़ी लेके चला गए ना। हाँ। ना तो हम गाड़ी से चली थे। चला है आप, हम क्या है? आधा घंटा ज्यादा हुई हमका चलत। पहुँची गवा, आप कहाँ रही? अरे भैया, पानी बरसा है, जनता है। आवा। कहाँ गई बुआ है? ए बुआ! हाँ। आओ वो हियाँ। आ गए ना, जल्दी आई के, दे पानी वानी दी। आओ तो बुआ, आप का परेशान हैं? आवत रहे हुए बहुत। यहाँ करिहें का? और का हाल चाल है? बस और सब ठीक है। कहे आवत है 2-4 दिन में उतर रह गया। ये तबीयत हमार के तनी खराब है। कहीं मियाँ ना मिलते, घर में बहुत काम रहन, जानती नहीं है। भतीजे को बोला एक बार हमका जा लिया लावा। बहारत रहे, बहार चला देख ले फिर काम वाम जौन हो कर, तनी आराम कर ली यार। बहार है वो यार, हाँ? वो बहार देते मेहमान, काहे भी करिया वहाँ बहुत जाती है, न्यूज के भर ना पावत है। हाँ? बहार तो उनको बहार चला कपड़ा उपड़ा कर ले, कर ले। कपड़ा उतार दे, टांग दे वहीं। आराम कर ली बुआ हम तनी। कर ले। बाइकिया ले ले जाए। बाइकिया लान दे तो सटो उतार दे, टांग दी घर में। बहुत ये तो बाबू ही। हड़बड़ात है साहब कैसे जीजा? ना, कुछ ना, कुछ ना। बताया कौनो दिक्कत हो, कही है। लो, टांग दे, वो तसलवा बा। आवत देर ना भा। इतना तो अपने घरे में हम काम ना करते रहे, बाबू माई ना करवावत रहे, जितना हम करवावत रहे। जिन्हें आए न, अढ़ाई के जौन अट आराम करता है। बाबू माई हमरे चाहे जौन कराओ ना, हम थोड़ी हम करी काम। अपने घरे रहे, ठीक रहे। कहा पानी पूछे क्या? मेहमान आ गए, मेहमान सब काम करे हैं। हाँ? बैठा रहा। यहाँ करा है, जय दिन यही। पानी दाना क्यों नहीं पूछो यहाँ है, काम है, काम है सबके अंदर। वो चलिए आराम करी। ए जीजा, जीजा हो गया। का बात है? आरामो कर ले, बहुत जुटा है। आराम का, पहुँचते देखा था, कामे में काम, कामे में काम, अढ़ाई हाथ सब आराम करे, पानी तक के नहीं पूछत जाता है। आप सब न करिए तो के करे? अरे घर दुआर तो है, आटा तो सब करे के चाहिए, हमका करे के चाहिए। हम ले। मेहमान, हाँ। फेंक दिया उसके बाद? हाँ, हाँ, फेंक दे, फेंक दे। गइये के तरह ना बहारे का। आयो रे माँ। वो इतना वो बहारे, वो बहारे ना रहे हम। फेंक दे, फेंक दे, तनी का है, खराब लागत देख। गोबर ओबर मारू पर बाग से। देख ले। जा बाहर जा, तो आओ बैठे हुए। आवा। यहाँ जाना है। हाँ, ये तो जी है, इतना काम कर, हम कर लेते हैं। तब ये पे ना सही रही, नहीं तो हम खुदे कर ली इतना आ रही। अरे करें का? अरे तो करें रहा है का है? अरे अब रहा के नहीं कहेगा, और क्यों हमरे भाई, नहीं तो वहाँ जो कुछ है। कहा क्या तब लिखा है हमका ना? ठीक है, बात है। चला कर दे तो, हाँ, कहीं कामो करे पड़ी हमका पूरा। चल तही कुछ चाय वाय बनवे। हाँ, चला वो ठीक है ना, बनाई है, वाह, उकल ले हैं। हाँ, देखा कर चलता ही बने पाऊ, बनवत तो बढ़िया चाहिए ना हो जीजो। बनवत तो है के। चला बनाई है भाई, चल तही करब हम। हाँ, ठीक। आराम कर ले तू। लगा है चारे, और तो का कौनो काम ना है। तबीयत खराब है इनसे। मोबाइल देखा था, बताओ था कि जीजा सबका ही लीक हम। जीजा, कहाँ बहाया? का भा? बछिया के तरह ना आए। हाँ। वाह, गइया के तरह बा, फिर कह दी। हम एक चीज ये बात है। हाँ। तुहूँ पहुड़ा हा, तै तुहूँ कुछ करा ला कमवा, हमहीं सब कराई। अरे तो यार, हमका ले क्या, हमका रहा क्या, रहा तो का है, ओकरा अपन सेवा पानी वह देखता जा, कह दे, खराब लागत देखन, देख गोबर। अरे हम कहते घर दुआर तो है यार, इतना तो हम अपने घर ना करत रहे। छितरा दे, देख ले, अब फिर बतलावा जाए, कह दे। जा। अरे यार, तू सब तो जा यार। वहीं बुआ देखी है, जान ला दिक्कत होती है। जा, जल्दी करके आवा, फिर बोला बतलावा जाए, हाँ? अरे यार, बैठे न देवा तू सब हमका। मारे यहाँ हमारी जिंदगी सब नरक मचा दे। आवत देर न भा, इतना काम पे काम, काम पे काम, काम पे काम। बैठे नहीं देता कि बैठ जाई तनिक देर। तनिको होता है, तुरंते सब कामे में काम, कामे में काम। का बताई हम, हमरे बाबू हमार जिंदगी एकदम नरक कइ देहे हैं और कुछ नहीं। का बताई हम, भाग जाब रात बिरात, ज्यादा दिक्कत अगर हमका परेशान करिहे तो। बाबू के हमरे जमीन चाही, जमीन, अपने लड़किया बच्चा के खुशी ना देखिए, जमीन चाही। तनी तनी काम खातिर कहा थई मारे यहाँ एकदम। बतावत तिनको एको छो हगे नहीं, लेकिन एकदम चिक्कन रहा है, चिक्कन रहा है। अब यो कह देत ही, यो कह देत ही, देखी थे अब की बात का कहा जात है सब। मारे हैं, अति कह दे, आवत देर न भा। भला बतावल में कितना गोबर आए, कितना गोबर आए? माटी नहीं है अकेल, बतावा। आवत है अबकी, अबकी एको काम न करब, चाहे जौन हो जाए, अबकी हम बोल देबे। हमहू आदमी ही, इतना तो हमरे घरे में शासन ना रहा, जितना हियाँ शासन ये डाल दे हैं। का भा? का भो का? तू तो ही कमो कराए लिया कर करा। अरे यार, अब आहा तो का दिक्कत क्या है? और? ठीक है, और का बताई? कहो। यार, शरीरिया बना देता है। शरीरिया का यार, तू सब यार। कब आया है? अरे, तोका ना देखाता कब आए हम? ठीक है। ठीक तो ये कहा था ही। हाँ। कि जौन कुल कमवा हम करते ही, गोबर पानी करते ही, दुआर उआर बात, एका तूहू कर सका तू कमवा। ना कर सकतू तू? हैं? अरे यार, इनका करा। तोरे अम्मा बाबू ये सिखाए हैं? तो तुम कह दिया कुछ होई के का बोलते हैं? तोका एका करे के चाही काम, हमका ना करे के चाही, मनसेधू काम ना करावे के चाही सब। सब करे के चाही। ई सब तोका करे के चाही। तोरे समझ में ना आवते? हैं? ना, चला ना जा, जा यार जीजा, तुहूँ छोटी छोटी बात। अरे अब बतावा, ये हमका सहूर सिखावत है, बतावा, इनका सब करे के चाही कि नहीं, बतावा, जब से आए हम। अरे, अब रहा, मौके पे कल कुछ काम कर। अब वहीं तो घर निकलती हैं, हम हाल चाल ले भी ना देख ले। काम में बिजी। हैं? घर में बोला रही, बीमार रही, अब जीस ना लागत है का? तोहरे घर में सब बीमार हैं, हाँ, हम ना बीमार रही। नहीं, तू तो ठीक पहुँचते तो लागत है। काम पे काम, काम पे काम करावत हैं, केहू खाना पानी पूछा? हैं? ना इतने पूछे बही के। तोरे समझ में कुछ आवत ना है ना, तोका समझे जाए खुदे। हम जाते हैं। हाँ, जा। चला छोड़ा और बतावा। ठीक है यार, कुछ समझ में हमरे ना आवत है, अपने घरे रहे जानता भैया, हम अपने मन से जौन हटे अपन काम करत रहे, हमको अरे तो यूं का हमरे बाबू जान ले आज तक कौनो काम के ना अड़वत रहे, हम खुदे करत रहे जानता भैया। जितना खेत बारी है पूरा हम ही थामे, हमरे भाई करा जानता, रंगाई के टाइट कई के घूमत रहत हैं, जानते हैं? चला, केहू ना केहू तो हो चाही समझदार। लेकिन ई सब ना चाही ना। ढाक दी नहीं, बरसोनिया ने भीज जाए सब। खबर बस खबर। मम्मी? का बा? एक जने आइन बहुत अगड़त है। अरे तू देख काहे में तो का अगड़त है? कहा तन घर में बैठ रहे तू, गोबर ओबर ना बहा पाऊ तू। तो घर में काम नान का, रोटी पानी बनवाई क्या? बताया तुम कहीं बीमार ही लेटी रहे, कहा था हम ई करे बिना आई ही। चलो देखी, बैठा दुआर में। हाँ, ये है, जा चलो, ये चलिए, ढांके हम। आवा। काम था भाई, हमको कबो होत, होत। यो बाबू हमरे कुछ ना कहते हैं, ई जान ल्या। यो बहुत कम आदमी नसीब है। मेहमान? हाँ, अम्मा। काहे के लिए बिट्टी के बिगड़ा हमार? कहाँ उनका बिगड़े अम्मा, इतना पूछे कि जौन कमो हमसे कराव दिया, ओका तुहिन खुदे कइला कर। तो उनका रोटी पानी करी कि गोबर दुआर करे बिना, तोहका केथा बिना बोलाए यही हम? तो सब ऊपरी जितनी बा, ओका लइया कड़ौरम लगाई दे, और लकड़ी सब छहरे धई दे घेरे घारे बा। आ सबेरे खूब उठ के 3 बीघा पियरा पाक गवा। हाँ। हाँ, वो काट ले, अब हमका काहे के ना पड़े रोज रोज करे बिना। खराब लागत रोज रोज। अब हमेशा अढ़ावत हमका अच्छा ना लागत, नात बात का। कुछ समझ जा। अब सब तुहिन का लेके है, जितना हमारे पा घर दुआर, रुपये पैसा सब तुहिन का लेके है। अपन उस हिसाब से करा और रहा, जाओ ना ना घरे। हाँ, कहा करे बुआ, ना साथ दे देते तो हम बुआ, हाँ, भले सुत वो तो मान ले बाटेन, तहार हम बुआ अब चलब। रहते दो चार दिन और, हम कहे इनके साथ हुआ, इनका जियरान हो जात। तनी कोई जात ना हो। तो बा। अकेल रहबे ना अच्छा लागे भैया, तू रहबे तो ताई के अच्छा लागत है, बोला था अच्छा। मतलब रहा लगी आदत पर ये कुल आवे जाने के बाद चला जाए तू। सुनता है? मेहमान? ठीक है, ठीक है। हाँ, अब हमको बतावे के ना पड़े, हम बता देते। काहे भी ना कि रोज रोज हम बताऊ ना, नहीं आरी बगल के मनई सुनिए, ये कहीं रोज दमादो के लगाए रहती। अरे, अब सुध यहाँ न हो, चला जाइए सुबेरे। नहीं, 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 जितना बताया हम कइ लेबे। हाँ, तो ठीक है, अगर फोन में बात हो तो कइ लिया अपने बाबू से, हम ना कहते, लेकिन जाए वो ना, नहीं अब यहाँ से। जाए ना, ना? नहीं। चला, ठीक है भाई। जाओ, का कइ लिया, हम जात ही। कभी ना, हमारी तबीयत खराब, जल्दी दवाई खाए बोल रहे। अच्छा। हाँ। जा लेट जा बुआ, परेशान न हो, हाँ करी है। जाए हम कमो कइली भैया। हाँ, कइले, हमहू आई जेते। भला बताओ, ले तो दिन हो करी। मेहरारू वाला पूरा काम मैं सब करी, का बताओ। बार बार सब काम ही काम कराएंगे। चली कंडी पे। तुका बाबू से लेके फोन लगाई तो बताई, तो हमका ई भी ना भेजे आई है। उठावा बाबू। हेलो। बाबू। का बाबू? अरे बाबू, तू हमका कहाँ भेज दे? यहाँ ना सुख है, ना चैन है, कुछ ना है, नहीं है। अरे, का बात क्या है? बात ये है बाबू, यहाँ चैन नहीं, नहीं जाला, छिन छिन पे काम पे काम, काम पे काम, काम पे काम, एक काम खतम ना होत, दूसर का, तीसर का काम तैयार है। अरे बेटवा, अकेला जानता है, वो करे के परबे करे, तुहिन के सब करे के परे। लेकिन बाबू, इतनो न कराए थे कि आदमी जो ना भाग ले छोड़ के। धीरे धीरे, धीरे धीरे आदत पड़ जाए, जाने, परेशान ना हुआ। बाबू, माई बहुत याद आवत है, आई जान ले। अच्छा, चलो ठीक है, हम माई के लिए आ जाबे, ठीक है? तू आओ बस, जान ले ना, ठीक ना हो बाबू, हम भाग हो गया, छोड़ छाड़ के मान के चले। भाग्या जिन, भाग्या जिन कहा तही, समझा कि नहीं? परेशान ना हुआ। इतना सब तोहरे यार हुआ भाई। बाबू, ई तू हमका लालच देता, लालच में हमार जिंदगी निपुर ये का मतलब वो निकले। अरे यार, परेशान ना हुआ, सब ठीक हो जाए। करत करत आदत हो जाए, फिर धीरे धीरे जहाँ रहे लागे, अपना गाँव देश के मनई चीन्हे लगिहैं, फिर मनई तीनई से कराए लिया, जौन होए दाई, ये क्या मनई का करे, क्या तोका ज्यादा मेहनत ना करे कोई। जौन उनके मामा का लड़कवा आया है, हाँ, हाँ। ई जान ला, उ तो टोन प टोन, टोन प टोन रखत रहत, एको काम नहीं करौत हो। हम सोची कि एक आध काम कराए ले, लेकिन नहीं करावत हो। कमवैया पाउडर आज मोबाइल ले बस। अरे भाई, अब उनके में जोर तो है ना, है ना बेटवा। अब देखा का करबे, अब वो जो नाते जोन, का कहा थी, तो नात रिश्तेदार है, नो, जन चला आए, उनके यहाँ दुई चार रोज जो उनसे रहा था, ठीक है, जाने परेशान ना हो, उनके चक्कर में जिन पर तू अपन काम देखा, समझा? अरे काम कितना देखी हमका भाई, अब जब से आए काम पे काम, अब का आदमी आए, लकड़ी, कंडी, सवेरे 3 बीघा पियरा काटे जाए के अकेले, बतावा। अरे चलो ठीक है, काटे। अब बात यहाँ सब तोहरे तो बाटे। हाँ, तो वही लिए कहा था कि यार, तू परेशान ना हो फालतू। चला ठीक है बाबू, लेकिन आवा माइक लिया कि ना चला उधर। हाँ, ठीक है, रखा यार, चला ठीक है, हाँ। करा ले जितना काम करावत गया तब तू का याद करबू, क्यों पाले पड़ा रहा ने। का? अरे हुआँ कहत ह, हियाँ बहुत परेशानी यहाँ है, हियाँ हमसे बहुत काम करावत यहाँ। अरे हम कहे काम तो करइन के परे भाई, अब हुआँ के यहाँ और करे वाला? भले ना न करे वाला बेटवा, लेकिन सहत सहत करे, ऐसा ना कि एकदम चढ़ा जाए। अरे, को धारा। अरे ठीक आ, कहन कि जौन माई क बहुत मया लगे, एक काम करा, चला आओ, चली जौन अटे तनिक देखि आई, हैं? चला, ओकर देखी भाई, कुछ दे दे, खर्चा पानी आपन खाए पिए बा सब दिन, वहीं शर्म क मारा माँगे थोड़ क्यों? कहाँ गए रहे हो तू? ये लकड़िया काटे के रहे, हमका काट लाई, थून हून लगावे बरे। अरे यार, तू और खेतवा में गए रहे? गए रहे हम घूमे टहरे। अच्छा। चल ठीक है, रहा दुआरे, हम आई जात ही उनके मनोज के ससुरारी। हमहू चली? का करे तू चलबे? चली देखिए, हमहू घूमे। अरे यार, बाद में तू अकेले चला जा बे, दुआरे रहा, हम माई क लिया जात है, जाने? चल ठीक। माई कपड़ा पहरे आई हम। हाँ, जा पहरे आवा जा। तू कपड़ा उपड़ा बदलबू, कैसे चल? नहीं, हम ऐसे चलब, हम कपड़ा। चल ठीक है, हम कपड़ा पहन लिए आवत है। माई बाबू कह दे हमहू लिया चले। तू बाद में चला जाया, क्यों घर हूँ तो रहे के चाही। हम कहे हमहू चले घूमिए तो साथे। अरे तो हम फिर चले लगा तो चले, बाबू घरे रही, हम तू चले हुए। लिया चलब तुमका। वाह बाबू नवा नवा पहिने तहाँ। तू नवा नवा पहिर के जाया। जा माई फिर। ए भैया। हाँ। तो गड़िया लेता आओ। निकाल आओ। चला भाई। चल। चला जल्दी, जौन तो चल के 10 मिनट में लौट जाओ, ज्यादा देर रुकब नहीं। थोड़ा, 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 थोड़ा। अरे खड़ी कइले। अरे खड़ी। बैठा भाई, बैठा। का करे, अब धीरे धीरे आदत पड़ जाए। ये अब पहुँच गए। उतर माई, चला बैठा खटियो पर। बैठ भाई, ये हरिया बा। ये हाथ गए, कहाँ पानी पियत रहा, का हो? बाबू। का भा? हमका हियाँ लाई चला। हाय, लाई चला? और का? का भा? बहुत काम करता है, जान ला हियाँ। पियरा काटे करे देखे तो हाथ होथ एकदम देखे तो खराब हो जाता है माँ हियाँ। अरे हम कहत ही तौ का भवा, कमवा धीरे धीरे करत रहा, घरौ करत रहा, यूं करा बेटवा, का करबे जौन तह। हियाँ के जौन अटे सब तोहरा या। ये तोरे तोरे कह के बाबू माई देवा हमका। अरे यार, बात का ना समझत हा तू, हैं? इतना काम तो घरे हमका ना करे के पड़ता, जितना हियाँ हमका करे के पड़ जाता। कहत ही महीना दुई महीना रहबे, यहीं गौना देसवा में बात व्यवहार बन जाए, यहीं मनई तिनई कराए लेवा क्या, राजा के नाम मोछ ऐंठ के ऐसे घूम्या, समझा? ज्यादा टहल होय खेते बारी के, तो मनई लगा ले, पैसा हम दे देवा करब। चुप रह तू, नहीं, पैसा तू का दे देबू? कहाँ से पैसा दे देबू? लड़का हमार थक जात है, तोहका का पता? ये या बाबू, तोका हमार मया ना है ना? नहीं। अरे यार, मैं पैसा के ज्यादा मया है तोका। अरे का करबे, अब जानत हा बियाह शादी होइ गया है यार, पहले से तोहका तो ये कहे, हम पहले पूछे कि तोहका ससुरारी में रहे के है, तो कहा ठीक है। और जब कहे कि अकेल लड़की बा, तो कहा ठीक है। तो हमका भैया, जब तू सब तोहरी सहमति से बा, हम जबरदस्ती यार तोहका थोड़ी बांध दीन है, हैं? साले, एको मिनट के हम खाली ना रही थे, माई 10 बजे, 11 बजे रात तक बिजी बिजी रही थे एकदम। जान ले, कौनो काम नहीं बाकी है जौन न करत होई। तनी एक बात कही दे। का? अपने पुरखिन कहे एक काम। का? हम कहे जौन काम हम करते ही, हाँ, हाँ। ये काम तू कइला करा करा। हाँ। अम्मा बमक गई हमरे ऊपर। हाँ, और का? कहीं नहीं तो केथा बिना हम बियाहवा करे ही। अब ले। अरे चला ठीक है, धीरे धीरे सब समझ जइहें भैया, का करबा, के के सास ससुर कई दिन जियत अबे हैं। तोहर परीक्षा लेत यहाँ कि देखी कर पावत कि नहीं कर पावती। धीरे धीरे सब अपने सब होइ जाए। हाँ। परीक्षा लेत लेत देखत आ जान न निकल जाए। कुछ न निकरे, तू पागल भा हा। हे भगवान, दे दे 1000-1200 रुपया, मनई तिनई लगा के कराई ले। देख ले, माई के मया तो का, हमार मया ना। अरे यार, मया बा, पागल भा हा, जेठ बड़ा बेटवा है, तोहार बियाह शादी ही के मारत कई दिन कि तू बढ़िया से जौन रहा, हियाँ सारा सब कुछ भरा जरा बा, तोका का पता? तू जा कराया बेटवा रहा। ए माई, आज रहता हूँ। अरे नाही, हम सब कहाँ रहा? बेटवा के रहे? कहाँ गए सब? घरा के वहाँ देखात ना है ना। घर बोलियान हुई है और का? जाए, जाए बेटवा। का करें अब, जनती नहीं है, अबे नवा नवा दिक्कत तो होबे करे। हाँ, अपने घरे के काम और आन के काम बहुत, अपने हियाँ रहत रहा, कतौ कुछ बेरी बोलत रहे, बतलात रहे, खेले में जात रहे ने, खुश रहा बेटा। बैठा। तो और? यहीं पे आते। और सब बढ़िया है। काट ओट लेहा पियरा यहाँ? नाही अबे, उ तो ये नहीं फोन कइ दे रहे हैं कि बहुत मया लागी है माई के, तो हम कहे, "अच्छा, माई के लिया के चला आवत है।" हम कहे, "कौनो ओस बात होई?" नाही, ओस बात ना है। अब काम तो भैया देखा, भैया काम तो है ये है। हाँ, सही है। आखिर इनके काम जब ज्यादा न हो तो काहे बिना जो नाटे तो का कहती हियाँ आवे रहा है। लागत है, देखत है, जौन बदरी भय है। बहुत भय है भैया, चढ़ा वहाँ हमरे यार, खेते में पियरा परी है, का बताई। कहाँ तोरे बुआ? हाँ, अंदर। बाबू, चली घरे? तो घरे जिन चला यार, घरे का करबे? खाली पियर। अरे हियाँ के देखते तू घरे के टेंशन छोड़ दे। इनका तो हियाँ चिंता ना। नमस्ते, नमस्ते। नमस्ते अम्मा। और भले हा? हाँ, हाँ, भले का होई, तबीयत बहुत खराब बहुत बीमार चलती हैं बुआ, जान लई है। हाँ। हमहू घरे चला गा होई, बीमार न हो तू। अच्छा। पानी पिए जा लेता बा। राती माई। अरे पानी ओनी के जिन लावा। काहे से बदरी चढ़ी है, हमहू भैया जाब जल्दी घरे, तो हम चला आए हैं, कहेन माई के मया नहीं, और हम चलब। माई का करे, मैं ये का उनके घरे जाए के का, यहीं सब इनका ले के है अब। अरे लेके तो हइये हो, का हम कहाँ का माई के मया रहन, फोन कर देन। हमहू जाब घरे, जौन घरे वरे ना जाए के है। घरे जब हम एको देब ना, हम बता देत हई। अरे जगह जमीन अपनी जगह है, अब रिश्ता बांट देबू। भतीजे सब दई दे। अब रिश्ता के बंटवारा थोड़ी होए। अरे ओकर बात ना है ना, रहिए यहीं। कहा तुम्हारा घरे जाब जब अरे कहा त हाँ, चला अबे दो चार रोज रहत, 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 रहत सब आदत पड़ जाए। हम का कुछ कहत ही रहा, लेकिन इधर घरे में यार रहत हैं। का करें, पियरा उरा मार तो भीज जात होई। हाँ, ये जौन 3 बीघा में काट के ओकर मड़ावा गया है, आज चला मड़ावा जाए। लग चला पल्ली सल्ली मड़ाए लिया। चला ठीक है। हाँ, और का। हाँ, धीरे धीरे टहल के हम तुम मनई करा ले है और हम पैसा दे दे। हाँ, थक गया जी। चला, और जौन मनई हो, मनई तिनई कैली हो। मनई हेरा दही का तो मिलते ना भाई, सब मनई अपने अपने बिजी हैं। या भैया, हाँ तो? हम घरे वहीं जात ही ना। घरे जाता, फोन आ रहा भौजी के, रही फोन भैया। या फिर क्यों करती यहाँ हमका लगा। बाबू। हेलो। अभी फ्री नहीं हुए आप? अरे बहुत हियाँ काम है, पियरा उरा पीटे क्या रखा। कहाँ से फोनवा आवत है? मैडम आई है मेरे। हाँ। उनहु के लाग होए कहाँ टिक गए। हाँ, हाँ, बात सही है भाई, का कर, अब जा पल्ली उल्ली निहारे चली घेरे बा। उठ बे, बैठा है। चल ठीक है भैया, करा ले, हमहू चलब, काहे से कि देख लिया। हाँ, चलब, बाबू, रोकबो न करब, काहे से कि जाए का मौका ही, बाबू। हाँ। जाए का। जा बेटवा, कह लिया तू काम। हमहू चलते ही, अब फोन आया। बाबू देखे बैठ गए हैं। अरे। हेलो। जा। चल अम्मा, ठीक है। ठीक है, का कहा थी, जा बेटवा, तू चला जा घरे, देखा घरे से दुल्हन फोन करती है, बिना मतलब के जौन ते तू घरे काम देख ले, ठीक है? ठीक है, आ रहे हैं अभी, आए। का तू परदेस रहत रही का पहले? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, तबे तो चलो, ठीक, रखो। ओह तरह बोलत है, कई तरह से। खड़ी। हाँ। ये कम समझ पावत ही। हो, ये चला, ठीक है। चलो, ठीक है। चला, देखे रहू आपन सब, नमस्ते। चले भाई। चला। चलो, ठीक है, मैं चल रही। चलो। खुश रह। जय मऊ। खुश रह, खुश रह। बड़वा उड़वा ली थी। हाँ, हाँ, चला, ठीक है भाई, काम कर लिया। चला। चल। चलते हैं। हाँ, चला, मऊ, चला। हाँ। निकल गया, पटरी, पटरी।